भैया, हमरे मोबाइल में रिचार्ज कइ देता, खतम होइ गया। एक गिने ससुर आए के उन्हों रिचार्ज रिचार्ज करे हैं, तुहूँ आए के परेशान है, मार रिचार्ज रिचार्ज। अरे भैया ससुर से का मांगत है रिचार्ज? हमसे मिला, हम रिचार्ज। भैया ससुर के पहिले से गांड फटी पड़ी है। चला, चला भौजी, हम तोहार कइ देब, चला किनारे चला, बतावा अब। ना पोर्ट करवा भौजी, तू हमसे पोर्ट करवा, तू हमार समझा, हम तोहार समझी, छोड़ा चक्कर। सही है, ये हाँ, चला, आओ, चली जाए। तू जा चुलिए के भाड़ में। हो अरे ओढ़ला अचरवा ना तो लाग जाई घाम हो, अरे चेहरा के जारी जाई चाम, हे राजा कोरवा में आ। यार मलवा से ढेर दिन होइया बात करे, रुकत बताई, फोन लगाई। Your plan validity will expire with धत तेरी की, बैलेंसे खतम होत साला समइये समइये पर। एकवा मोबाइलिया का होइया हमारे? देखी, एहमा ना है का? ये अंबानियो सार महंगा कइ दिया सार, गांड फाटत है रिचार्जो करावत करावत। Your plan validity will expire with यहुम खतम है, यहुम खतम है साला। पैसा ना कौड़ी, कहाँ जाई, कहाँ बतलाई अब हम? माल से बात कैसे करबै, बतावा? बाबू से पैसा न देइहें, मांगब ओनहु न देइहें, भैया से मांगब ओनहु न देइहें, भौजी से मांगब ओनहु न देइहें। पैसा कहाँ मांगी, केसे मांगी? खेते में करत ही, हम कमातो नहीं, यही राम के मर्जी। अब माले से हम बात कैसे करी, बड़ी समस्या है। एक जुगाड़ है। चलिए, उनसे दोस्तों मिले, संदेश मिले, के जान उनके के बैलेंस होए। हाँ, एक जुगाड़, चलिए तो बताई, बात कर ले जरूर। भैया संदीप, का हाल है? ठीक है भैया। यार तनी काम रहन यार भैया। बतावा, कौन काम पड़ गया है तो काम से? यार भैया, दुइ दुइ मोबाइल है, बैलेंसो यार मौके पे देंगे, साला दोनों में खतम होइ गया यार बैलेंसो यार। अब मालिक फोन आवत रहन, हम बतलाए के रहन, हम वापस करी नहीं पाए यार, कैसे करी यार? यार भैया, मोबाइल तनी दे देते यार, बात कर लेते यार भैया, जानता बहुत याद आवत है यार। तोका ससुर बहुत याद आवत है, बहुत दिन तो मार के खेद दे रहे हैं हमका। ले बतिया ले, ठीक है, आज रिचार्ज खतम होने वाला है। डायरेक्ट पहले फोन करा अंबानी लगे, ठीक है, रिचार्ज बहुत महंगा कर दिया, अपनों के हम करवा और हम करवा दे हैं। अंबानी के लगे करबे? हाँ, हाँ, डायरेक्ट बात करा उनसे। अरे यार मालिक, तनी यार बात करे का है तो हम अंबानी के लगे बात करी यार। अरे इनसे बतिया लेबे तो हम कह दिए, हम कह दिए रिचार्ज, ठीक है। यहाँ चिरई भगत यहाँ यार ऊपर है यार, का बताई, खोला अच्छा लकवा। अच्छा, ऐसा ना करा, तू अपने वाले लगावा यार, लाग ये, इला कनेक्ट कर ले, लगावा अपने वाले से। Hello, hello. Hello. भैया अंबानी। हाँ। अरे भैया, कुछ गरीबों को भैया ध्यान दे लिया भैया। काव गरीबे के ध्यान दे? अरे बेटवा के बियाह करे तो ओका कम कम खुशी खुशी में कम कम रिचार्ज सस्ता करे के चाही। साले के जितना खर्चवा है सब ये गरीबे आदमी से लेकर बढ़ाई तो ओका का? अरे यार, अबे 2-3 महीना बीते दे द्या, फिर ओकरे बाद तोहार सब एक रिचार्ज सस्ता करी। अरे यार, इतनी इतनी रुपया खर्चा कर दीन, 50-50 करोड़ रुपया, तोहार सब एक रिचार्ज जब तक का वसूल न ले तब सस्ता करब न। अरे यार, हम इन सब एक लुटबे फिर का चाचा, बतावा? अरे गरीब मनई ज्यादा रिचार्ज करावत है ना, अमीर मनई तो बस थोड़े में काम चलावत है। पहचानता हम के बोल रहे चाचा? के बोलता है? अरे वो नहीं, संदीप कॉमेडी वाले। अरे जाही जे बोलत हुआ, पहले जौन रुपया गया है हमारा ओका निकाल ले, फिर ओकरे बाद सबके रिचार्ज सस्ता करी। अच्छा, अच्छा ही बतावा। हाँ। एक मतलब बेटौना के बियाहवा में, हाँ। बेटौना के बियाहवा में इतना करे यहाँ, भाव बढ़ाए यहाँ। हाँ। एके मतलब डमरुआ के लड़िका होए सारे के और बढ़ा देबे। अरे पूछा जिन, फिर तो अबे 350 के रिचार्ज कराए, फिर 1050 का करा दे। अरे यार चाचा, ऐसे ना करा, गरीब मनई मर जइहें यार। अरे यार, हमका रुपयुआ तो वसूले के परे यार, तोका सबे गरीबे के तो खून चूस के हमका राजा बनत ही। अरे खून चूस के तू अपन पेट भरा, हमार सबके गांड फाट जाती है रिचार्ज करावत करावत। तो जैसे नहीं है वैसे न झेला फिर। अब बतलाब ना, 4 दिन वो मलवा हमका लाता छूट छाट ये छुट्टी मिल जाए, जानता है, रणुए रह जाबे। हाँ, सबर करा फिर 2-3 महीना, फिर ओकरे बाद रिचार्ज सस्ता करा देते। नाही चाचा, एक बात कही। हाँ। अरे एक्के हफ्ता वाला रिचार्जवा कइ दे, तनी मलवा से बतियाए लें, बाकी हम मलवन के सेट कइ लेब, टेंशन न लें। अरे यार, तोका कुछ पता है, अगर एक हफ्ता का हम रिचार्ज सस्ता कइ देबे, तो हमार कितने के नुकसान होइए, और अगर वह एक हफ्ता हम कंट्रोल कइ लेब। तोहार खास आदमी अही चाचा, ऐसे ना करा ना। अरे जाही जे हुआ, खास हुआ कि जाही जे हुआ, हमका ओसे मतलब ना है, हमका रुपया से मतलब है। खास हैं, तहार दामाद लागे। अब देखत तो आ कैसन बतियात है। उहे कहत ही। खास है तू, हैं? हाँ यार चाचा, भुला गया है ना तू, लागत है। उनके जूता के धोनो नहीं है तू। अरे हमरे एरिया के निचुआ कहाँ सब? ऐसे भुला गया भैया। चाचा, बियाह करते मान ना, लौंडा क बियाह करा का बर्बाद करा हमका सबे का। चला ठीक है, रखा फोन, का कहती अबे हमार दूसर फोन आवत है। बतला भाई। रखा हुआ भौजी, आवत यहाँ देखा उनके मोबाइल में रिचार्ज बा, ठीक है, ना करे खो, ठीक है, बाद में मिली त बताई तोका चाचा। चला भाई, ना करबे, कौनो बात नहीं है, बैलेंसे खतम है त का करबे? अरे भौजी, क्या कौनो दिक्कत नहीं है, ठीक है। भौजी, यदि हम बतिया ला उनके मोबाइल से यार। हे भैया, हमरे मोबाइल में रिचार्ज कइ देता, खतम होइ गया है। एक दिने ससुर आए के उन्हों रिचार्ज रिचार्ज करे हैं, तुहूँ आए के परेशान है, माँ रिचार्ज रिचार्ज। का करी, 300 रुपये में रिचार्ज होइ गया है, अब केहू देखाते ना, ना कोई चला करवा दे। हमका अब चली तुहिन से बात ये करी। चाचा लगे फोन करे, हमार सुने नहीं समझ ल, भुलाइ गया हमका। ठीक है? का चाचा ता बहनोई हैं का? मुकेश अंबानी चाचा के लिए तू फोन करे है, का बहनोई हैं बताओ? अरे खास उनके रिश्तेदार रहे, ठीक है? अब ना सुनता है का करी? आ, कितना खास आ, देखत है हियाँ, और उनकी ना टहरत है, करे खो कइ दे, जब सस्ता होइ जाए, जब मामन से दुगा है कमाए, कमाई के आए तो हम भी पैसो दे देबे। देखा भाई, कुछ करा ना पाउब, ठीक है हम। कइ दिया रिचार्ज भैया, तू तो बहुत नखरात है। बैलेंस है ना मोबाइल में, फोन आवत जात ना, ना सिम बंद होइ गया है। ऐसे करे ना, सिमा तू बीएसएनएल पोर्ट करा ले, ठीक है? अरे हम तो पैसो लागे। कुछ ना लागे। जब फोन या नहीं रहे नहीं। अरे भैया ससुर से का मांगत यार रिचार्ज, हमसे मिला हम रिचार्ज। भैया ससुर के पहले से गांड फटी पड़ी है। चला, चला भौजी, हम तहा कह देब, चला किनारे चला। किनारे का भैया, यहीं करे, किनारे का रिचार्ज होई? अरे एकरे लबाड़ चक्कर में का पड़ी है, चल तू, हम बता दी रहे रिचार्ज कर दी हम। अरे रिचार्ज यहीं करे क्या, यहीं से बतावा। अरे तू कहा भौजी 300 ना, हम 500 रुपया हो जी तबो तहार रिचार्ज करबे। जिम्मेदारी था हम, अब भैया परदेस गा हाँ, इतना तो कहीं सकित भाई पड़ोसी होई के, नहीं कहबो कि देवरो अरे पूछबे नहीं करते। अच्छा, तबहीं के था भी ना आ रहे हैं। ए ससुर, तबहीं अब कहें रिचार्ज खतम है भाई, तोहरे के हम रिचार्ज करे के पैसा होई गया इनके। अच्छा, मेहरारू देखे जीभ लपकै लाग। अरे भौजी यही ना, भौजी जो हाँ ससुर, भौजी यही तो है, जब देखा तब तोहरे भौजी चक्कर में पैसे आई जात है। अरे भौजी जोन दे दे ससुर, तू का दे दे? आइटम के चक्कर में कहे हमारे मोबाइल में पैसे नहीं ना, भौजी देखे रिचार्ज करे लागे। का देबे तू बतावा? अच्छा हे भैया, चाहे जौन समझा रिचार्ज वो कइ दे जानता है, लेकिन चला हम तासा। देख, एक काम करा तू बताई, तू जियो सियो छोड़ा, ओका सब ना करिए नहीं सही, तू बीएसएनएल में पोर्ट करावा, समझू, ओके प्लान बहुत सस्ता है। तू बीएसएनएल ना पोर्ट करावा भौजी, तू हमसे पोर्ट करावा, तू हमार समझा, हम तोहार समझी, छोड़ा। हाँ, चल। सही है, ये हाँ, चला, चली जाए। तू जा चुलिए के भाड़ में, और उनके मुकेश अंबानी के बेटवा डमरू ओनहु चला जा चुलिए के भाड़ में, ओनहु चला। अब हम तू चली भाड़ में। हाँ, जा। एक से एक बढ़ के यहाँ।